रुक जाओ, काहे भाग ह पांड़े, रुक जाओ, लइ लो तब जाओ ई। आज होली हो, ऐसे कर्रे घूमबो नीक नाई लागी। आज रंग से नाई, तुहे हम खून से रंगब, खूब नीक के रंगब। आजे के बाद तो तू भुलाइ जाबो, ई कुल हरकत करब। रुका रहो, रुका रहो। बा यार बुधई भैया, ई कुल बात तोहार ठीक नाई लागत हमें। ऐसा त्योहार हुए, रंग गुलाल के त्योहार हुए, तो ओका रंगे से खेला जात है। बात का इतना सीरियसली लेहिन का नाई चाही तुहैं। अब ओका तलवार निकाल के तू भांजत हो न जनी का करे खरती। ऐसा रंग है तब खेलिन है सब, हमहू वहीं थोड़ बहुत खेल लिहन, तब का बगद गवा महन। अरे काव करम लपटियान हम नाश बनाई का तो बुधई बौराइ गए हो का यार? तलवार नीचे धरे बा, ठीक न खाए का बताए जाइत है। मैं देखा ही है, होली के त्योहार है, वे तलवार निकाले भांजत है। ई कौन तरीका हुए हो, हैं? मने हरबा हथियार केहू को चीन्हत पहचानत है? अब तुमसे केहू फाजिल जंगरइत मिल जाए, निकाल के तोहरे हूल दिया धई के, तब तू का करबो? धरो का तलवार तेरे, धरो जल्दी, धरो जल्दी। नहीं, नहीं काका, खबरदार है, होइ जाओ, आज बीचे में पड़ो भरना। ये पांड़े रंग लगावे आए रहे, चूना लगाए जात बाटे एतना बड़ा हिल। अरे हमरे खाली तलवरिये है, न कहूँ बंदूक तोप होत तो आज इनके ऊपर हम चलाए चुका होइत। अब बीचे से हट जाओ, हमें फरियाले देव आज। अब ई कवन बात कही तू शुरू कर दिहा है बुधई? जैसा चूना तब रंगे हुए, लाल हरियर पियर, वही निहायत चूना के रंग सुफियद हुअत है। अब ना रंग में हावर पाइन होई पांड़े जी, सोचिन लाओ थोड़े चुनवे लगाए के फुर्सत ले ले, यही नाते लगाए दिन। महन कवन बड़ी भारी आफत आइ गए हो, उ तलवार उठाए एकदम तैनात हो। बा यार काका, तू एक्को बात समझे के तैयार है नाई हो। पांड़े ई वाला चूना नाई लगाइन है पानी वाला, उ वाला लगाए दिहिन है, बहुत करियरे लगाए दिहिन है काका। आज नहीं हम छोड़ब भर नाई, चाहे जवन कुछ होइ जाए। बड़ा भारी बकलोल मनई है। अरे ई वाला चूना हुए चाहे उ वाला चूना हुए, रंगा तो कुल के सफेद होत है। चले है बकवास बतुआ बिना मतलब के, तलवार नीचे धइ लियो और सोझा जबानी से बात करो का बता देते बुधई। नाई होली के दिन हुए आधा गांव ठंडाई वंडाई पी के हल्का फुल्का नशा में है। अब जब इकट्ठा होइ गए सब, तब मारे के पहिले कुछ पूछबे नाई करिहैं। अतना मार मरिहैं कि जिंदगी में दोबारा तलवार उठावे के भुलाइ जाबो, तो का बताइ देत है। मने ई जबर एक राह कपारे पर रही, ना रही, हम ना रह देबे का कुल का बताइ देत है। कुछ सुनाई समझे के तैयार नाई है, बड़े लइके धई धई के हुले है बिना मतलब के। वे पाड़े हो तो कुछ कर डरी है, ना करे दिया, बिल्कुल ना करे दिया। मार डारब काका, हम मार डारब, रामो राम बताई थे, गटई काट के अलगट्टे कर दिया बब्बा। हाँ, तो मने तुहैं मारे वाला केउ नाई बा यह दुनिया में हियाँ? पांड़े रंडुआ निर्बसिया है कि मार देबो, खतम होइ जाई मामला। का भाई, का कह डारे हैं, कुछ बतइबो हमें? सुनबो तो अब्बे तुहूँ या नाई मरबो काका। हमार साली आए रही होली खेले खातिर, या काल्हिन से ओकरे पाछे परा रहे, रंग खेले, रंग लगाई, भे करब, हो करब। काल रात में 10 बजे तक हमरे हियाँ बैठा रहे, होलिका होलिका जलवाए का आए है। आज उ आए रंग लगावे के बहाने, काम 35 कहे जात है, तब कहा मौका वारदात पर हम पहुँच गए। दादा नाई कुछ जानी न पाई त हम। ई कौनो तरीका हुए, हैं? जब नात रिश्तेदार आ जाए, साली हमारी है तो ओकरे ऊपर ये रंग कैसे लगाई, कैसे हाथ डारी ने हमरे साली के ऊपर, ई बताओ। हंसो भर ना काका, नाई तो हमार दिमाग काबू में नाई है। अब बस जवन करब तवन झेले ना झेल पइहैं का जान लियो। बाबू जानी गंधाई रहा, बिला जरूरत का बात करता है 24 घंटा। कहो बुधई, वैसे तोहार मेहरारू तोहरे लगे है कि नाई है, पहले का बताओ। मेहरारुआ तो रहबे करी, ऊ कहाँ चली जाई छोड़ के हमें? हाँ, तो जब तोहार मेहरारू तोहरे लगे बाय, वका तू बाय परत हो प्रेम से, तो बाकी दुनिया भर के मेहरारू तू ठेका लिहे हो, हद बे नहीं का? अब पांड़े जी जवन कुछ रंग मेहावर लगाइन होई, तवन रजामंदी से लगाइन होई। जबरदस्ती के होते तो अब तक मामला होइ जात कि इतना ठंड रहत सब कुछ। बात का समझो भैया, जैसे साली तोहार हुआ का हम मानित है, सही है बात, बाकी तोहार घरवाली तो तोहरे पास है, तो तू ओकरे साथे जाओ, अपन होली खेलो, होला खेलो, जवन मन कहे तवन करो, दुनिया भर के ठेकेदारी नाई ले चाही तुहैं हो। इहा एकदम इहा बात नहीं हम समझाइत है तनी दिया से, बाकी ले कुछ सुनहिन का नाई तैयार है का, का बताए जाई। ए पांड़े, चुप्पे ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो, नाई हमार रिस कुछ ठंड नाई भय का बताए जाइत है। अब बतिया तो खैर सब है ठीक है कहत बा, बाकी जैसे मेहरारू तो आपन निजी संपत्ति हुअत है बुधई भैया, बाकी साली वाला मामला थोड़ा गंभीर हुअत है, संवेदनशील नजदीकी मामला हुअत है। हर आदमी का उम्मीद रहत है तीज त्योहार में कि साली आएगी तो प्रेम से कहि कहि के रंग लगवाऊंगा, देह खोल खोल के, हियाँ लगाने का, थोड़ा हियाँ लगाने का। उहै कुल जैसे बुधयू भैया अपने ख्वाब पाइले रहे होई। बकिर तब साली का जब तक बियाह गौनाई नाई जात, तब तक पब्लिक की प्रॉपर्टी होत है बुधई भैया। जही से हिसाब किताब सेट होइ जाए, तही आपन रंग वंग लगाइ लियत है। जैसे पूरे गौवा भरे क हम बतकही कर रहा हूँ, पांड़े के अकेला नाई करित है। यका कुल थोड़े तुहें शोध करे के चाही बुधई, हथियार वथियार नाई उठावे के चाही। कि जैसे साली तोहार रही तो ओका आपन समझाए बुझाए के पलझाए के घरा राखे होतेउ, आपन रंग मेहावर लगौतेउ, प्रेम से त्योहार मनौतेउ, बहिरे डंडियाए के मौका मिलबै न करत। बकिर तब यका कुल तू ध्यान नाई राख पाओ तो पांड़े जी तो खिलाड़ी आदमी है ना, वह कुछ भी कहूँ भी कैसो भी कह सकत हैं। यका कुल बहुत ढेर तू बुरा न मानो बुधई। फिर वह जबरदस्ती चालू कर दियो तोहरे सब, ई नाई मान जाई। साली मेरी, मैं उसको रंग लगाऊं, मेहावर लगाऊं, होली खेलूं, दिवाली मनाऊं, जो मर्जी मैं करूंगा। ठीक है, मेरा अपना हिसाब किताब है। वमहन केहू तीसरे का कौनो हक नाई है कि बीचे में आवे। जौन कहे तौन साफ, पांड़े बीचे में आए है, यन्हे बिना बलगरिया मार लेहे हम छोड़ब भर नाई। अब जौ तोहरे सब हमें रोके के कोशिश किहो, तो मामला थाने पे जाई। पक्का लिख के धइलो, चाहे का खर्ची 10-20 हजार खर्च कर दिए के पड़े। बुधई बवाल कइ के तबे मनिहैं, ऐसा जाए नाई देहे इतना आसानी से। अरे तू बौराइ गए हो, तब का बता दी तुम्हें बुधई भैया, जैसा साली तोहार निजी नाई हुआ भैया, पूरी पटीदारी भरम जय लड़िके तुमसे छोट उम्र का है, सबका साली हुआ है। तब अब सबका प्रयास करे दियो ना, तू अकेला कुल का डरबो हद भई नहीं का ना, मेहरारू तोहरे पास है, प्रेम से सुख से जिंदगी जियत बाटे तू। अब नौटंकी दुनिया भर के करत, आखिर दूसर केहू का मौका देबो कि कुल अपने तू धई के हुले रहबो बिला जरूरत के, बिना बोले नाई रहा ईश्वर सारे कहिया। बाकी साली तुम्हारी है, ओकर बियाह गौन तो कहूँ ना कहूँ होबे करी, तब का करबो तू? जे लइ जाई ते तब लइ जाई, या काहे बीचे में आए, हमें खाली यह बात का जवाब चाहिए। अब अइबो कह रहे तो रंग लगाए के अपन रास्ता नपते, जवन किहिन तवन काहे कह डारी नहीं आए। हम अपने मन से कुछ नाई किहन है भैया बुधई। अरे 20,000 रुपया खर्च किहन है, कौनो मामूली बात है? तमाम कुल कपड़ा लत्ता सब सामान लाए दिहन है, वह प्रेम से बातचीत करत रहन बैठ के, तैसे तू पहुँच गया है। समझो भैया, जैसा तुम्हारी साली को मैं अपनी साली समझता हूँ, तोहरे लड़कन बच्चन का अपना लड़का बच्चा समझता हूँ, तोहरे महतारी बाप का अपन महतारी बाप समझता हूँ। यका बात का समझाई परी तू है, तू पड़ोसी हुआ हमार। चलो शुक्र है, कम से कम बुधई के मेहरारू का तू आपन मेहरारू नाई समझब, ई बहुत बढ़िया टहल कियो है पांड़े जी तू। जबरदस्ती न बतवायो काका का बताए देते, नाई तो हमरे आँखी खून सवार है, खून छनक रहा है हमारा। मने हियाँ जबरदस्ती वाला कवन बात कही चलत बाय बुधई? बिना मतलब के बात चापे रहत हव हरदम। और पांड़े जी मुँहे मुँह कहे जात हैं कि तोहरे लड़कन का आपन लड़का, महतारी बाप का आपन महतारी बाप, साली का आपन साली वह समझत हैं, पड़ोसे तोहरे बसा हैं, गाहे बगाहे कामे आवत हैं, हर मेर मा पांड़े जी उपलब्ध बाटे। ओकरे बादो तू तलवार उठाए एकदम तैनात हो, ई बात तो बिल्कुल बर्दाश्त करे लायक नाई है। कुछ बहुत ढेर बगदाइन थोड़ा है पांड़े जी। कहा तोरे बीसन हजार रुपया खर्च कीन, तमाम गिफ्ट लायक दीन है, वह रंग वंग आपन हल्का फुल्का लगावत रहे होई। तू असल में गलत जगह गलत टाइम पर पहुँच गयो है। अगर तुहू तो कुछ न कुछ गिफ्ट त्योहार पर देते हो अपने साली का, वका पांड़े जी कह दीन, वहाँ कौन गलत बात है? बात के गहराई समझाओ। हाँ भैया, त्योहार ओहार के सीजन है। अब होली साल में एक दफा आवत है, एका बड़े प्रेम सौहार्द से मनावे के चाही। ई कुल साली वाली का बीच में लवहिन का नाई चाही, लेकिन क्या समझावे? हाँ काका, जैसा इनका साली जान के हम पूरा एक टाली उखुड़ी दाम खर्च कर दिहन है ओकरे पाछे। पूरा 24,780 रुपया खर्च किहन है। कौनो हंसी मस्खरी ठट्ठेबाजी वाला बतकही नाई है काका। जैसा हम बहुत सम्मान करता हूँ बुधई भैया का, पड़ोसी तो हुए हमार। यही नाते हम सोचा कि जैसे अब ये थोड़ा गरीब मनावत हैं, तब लाओ हमरे दाम कौड़ी है, थोड़ा आय बाटी तब है, थोड़ा दे दे यादगार चीज, जौने याद रहे कुछ रोज तक। देखो, जवन कहित हमें सब वह सही बा। पांड़े जी बड़े दयालु मनई हैं, बहुत बड़ा दिल है इनका, बहुत बड़ा। नहीं, जब महान दिल के अंदर इनके पूरे चौहद्दी में जकर जकर साली है, सबका जगह है भैया। ओका बात का समझो, तलवार धर दियो नीचे, इनका शुक्रिया अदा करो। नाई जान पान हा पांड़े जी, गलती हो गया हमसे, एका लिए माफी दियो भैया। हम कुछ दूसरा ही समझ लिहन हा बाबू। मने अब यही जानकारी के अभाव में तू हमार काम 35 कर देते हो बुधई भैया। हाँ, ई कौनो तरीका हुआ? खैर ठीक है, जौन कर दिया है तौन कर डारा है। अब जाओ प्रेम से साली के साथ होली खेलो, त्योहार मनाओ, संझा के फिर मुलाकात होई। एकदम लाइन क्लियर है, जाओ तू जाओ।